अब ये बहिनी, अब एतना कुल खरहा लाए हैं चोराई के, अब बनाइब ओके कोहड़ोड़ी, और झिनकुआ के बप्पा खूब खइहैं। कहत रहे कि मोटका हो, कोहड़ोड़ी बनाई लियो, और उहे खाई जाई, खूब मस्त लागत है। अब बहिनी, अब एका बनाई जाई कोहड़ोड़ी, अब फिर ओकरे बाद तब खाई जाई। कोहड़ोड़ी तो बहुत नीक लागल है एकर खात, बन जाए तो हम छोड़ी ना, थरिया भर के खाए हारी। देखत हो भैया बहिनी लोग, अगर तोहरो लोग के नीक लागत होए, हाँ, तो हमसे कहि दो, हम बनाए ढारब ढेर कुल, हाँ, और ढेर कुल बनाए के तोहरो लोग ले जाओ, हमहू बनाए खाबे। और ठीक बा, अगर नीक लागत होए तो कमेंटवा करो, और फिर ओकरे बाद लाइक कर दियो, कमेंट कर दियो, और शेयर करो वीडियोवा, हाँ, और फिर सब्सक्राइब करब ना भूलो, सब्सक्राइब कर दियो, ठीक बा। जिज्जी हो, ए जिज्जी, हयू कि कहूँ गयू घर दुआरिया दिए, जिज्जी? अरे ये बहिनी, लागत है ललकी आई गई। हाँ, लेकिन का वैसे लुकवाई, ये तो देखने ये खेतवा में से लेके आया है, वो थोड़ो जान पाई कि केकरे खेतवा में से ला है। बुलाई ली थे अंदरवा, का लुकवाई। आहो ललका, आओ अंदरवा, आओ, ये है ही हम। अरे ये हमार जिज्जी, ये एतना कुल खरहा कहाँ से लाई हो? और का करबू एका? ए का रे ललकी, मुँह जैसे गुफा यस बाई दिए ही। अरे कहाँ से लाई? और का बनाई एका? कोहड़ोड़ी बनी और का बनी? झिनकू बप्पा बहुत नीक लागल बहिनी। ई नाते सोचन है कि आज कोहड़ोड़ी दिन भर बैठ के बनाई। ये जिज्जी, तो तोहरे कहाँ खरहा फरा रहा हो? जौन एतना कुल खरहा तूर के लेके आए हो कहाँ से? ए भागो भली भाई, खरहा दिए वालन के कमी है? गउन चाहे जेकरे यहाँ चला जाए, दुइ चार ठो मांगी तुरंत दे दीहैं, मना नाहीं करिहैं हम्मे। नाही जिज्जी, तुम्हें के मिनहा करी बहिनी। अरे, ई हमें जैसे लागत है कि दखनहिए खेतवा में के हुआ जिज्जी। आज सुबहिया चिल्लातू रही, हाँ, कि ओकरे खेतवा में के तो तूर लेके गया है खरहवा। कहूँ जिज्जी, तुहीं तो नाहीं तूर के लेके आई हो? अरे नाही बहिनी, हम काहे तूर के लेके आए? अरे हमें बना लावे खुद, तो हम दखनहिया से मांग नहीं लेते, वो हमें नहीं दिए। अरे भागो जिज्जी, यू दखनहिया दी अक्को, या तो तू सूंघे के नहीं दी जिज्जी तुम्हें। हाँ, अब एतना कुल कोहड़ोड़ी बनावे दूर की बात है जिज्जी। हमें लागत है तू चोरा के लेके आई हो जिज्जी, बतावत नहीं हो। धीरे बोल ले ललकी, धीरे बोल। हाँ, दखनहिया खेतवे में के चोरा के लेके आए हैं। हाँ, बताए ना केहू से, नहीं तो जानत है, दखनहिया जान जाई ना, तब गरियाइबे करी, एक्को करम नाहीं छोड़ी हमार। ठीक बा, बताए ना, तेहू चाहे तो एक दो ठो ले लेते हूँ। अरे तो जिज्जी का करे अकेले चली गए रहो, हमहू बुलाए लेके चली गए होते तो और आई याद। अरे बहिनी भुलाइ गए, तुम्हरे तो यादे ना आई कि ललकियो ही चली हो बुलाए ले लेके चली तूर लाई, ढेर कुल और हो जाई। का जिज्जी, यही कुल बतिया खातिर हमें गुस्सा लागल है, जो हमें नहीं बुलावा ले। अकेले गई तूर लाई, हमहू अगर गए होते तो चार पांच ठो हमहू तूर लउते। अच्छा बहिनी, कोनो बात नहीं है, दखनहिया बोए ही पियजियो लहसुनो, हाँ, उहो चला जाई उखाड़ लावा जाई। अरे दई पाता तूर लाए रहन बहिनी, अरे तो आए के घरा चिल्लात रहे। अब की चला जाई लहसुनवा सीधे उखाड़ लावा जाई। हाँ जिज्जी, ई तो सही कहू, अरे दखनहिया एतना लड़ाकू ही ना, उनके कुल लड़ाकू निकाल लिया जाई। जावा जाई उखाड़ लावा जाई पूरा लहसुनवा पियजिया। हाँ बहिनी, सही कहा थे। अरे वो दखनहिया, अगर का नाम है मांगे चाहो ना, तो ई आँखी में लगाए भरे के ना दिए। हाँ, ये तो दूर के बात है दिए का। ए जिज्जी, तो दिना भर तो कोहड़ोड़ी बनेबू, तो कब जाबू घर दुआरिया के सबके? ना? अब आज कहूँ ना जाई बहिनी, अब तुहूँ आज कहूँ ना जाओ। हाँ, आज हमार पूरा काम करवाए लो, एका खत्म करवाए लो। बनाए ना खत्म कर उठे। ध्यान से जावा जाए सबके घर दुआरिया दे, झगड़ा वगड़ा झाड़ वाड़ के करवावा जाए। हाँ, अब दखनहियो खेत में जाए के, वो झगड़ा लगवाओ जे कि ये फलाने बहुत दूर के लेके गए हैं, देखे ना, ये कुछ झगड़ा लगवाओ जाए। सही कहा थे जिज्जी, तब का भैंसू के जा बनावे के, नहीं तो देर हो जाए। हाँ हो बहिनी, सही कहा थे, देर हो जाए। हाँ, जल्दी से चलो, बना ले जा हाली से, फिर ओकर बाद छुट्टी मिल जाए। ए भैया बाबू लोग, हमरे लोग जाई थे बनावे कोहड़ोड़ी, हाँ, ओकरे बाद वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक कर दियो और कमेंटवा कर दियो, भुलायो ना, और सब्सक्राइब कर दियो, भुलायो ना, हाँ, सब्सक्राइब बिना ना जायो करे। हाँ भैया बहिनी लोग, सब्सक्राइब कर दियो और शेयर करो जितना हो सके, ज्यादा से ज्यादा लोग को शेयर करो और देखते रहिए विशाल कार्टून चैनल। Bye bye.